बोली बोले ससुइया बोली सुनई का परी, हो बोली बोले ससुइया बोली सुनई का परी। हो जहिया जाइबू ससुरवा चूल्हा फूकई का परी। हो जहिया जाइबू ससुरवा चूल्हा फूकई का परी। एक ठो बिटिया बा हमरे, दिन भर फदरंका मारा करत है। इहउ नाई कहत कि माई का गोड़ वोड़ पिरात है, लावा हमही तिनची कोयर पानी डाई दी। दिन भर कहूँ यही दुआरी, कहूँ वही दुआरी, एक्कौ घड़ी एकै गोड़ घर मा नाई परत। माई, हे माई, हने ले हमार बूढ़ा फोन किहे हैं। का तहार बूढ़ा फोन किहे हैं? का जनी माई, हने ले सुन का ये का कहती हैं। बोल, हैंड फ्री बाय। हेलो, हाँ समधिन जी, राम राम। राम राम समधिन जी, और कहा हाल चाल सब बढ़िया बा? हाल चाल कुल बढ़िया बा समधिन। कहत रहन इहे कि पतोहिया के दोंगवा लवइया रहन। फिर बियाह तो तोहार होबे करे, लेकिन हमहू क हफ्ता 10 दिन के मौका दिया। बिटिया के विदाई हुए, तिनची खर्चा बर्चा लागत है, वैसे थोड़ा होइ जाए। नाही समधिन, हफ्ता 10 दिन ना, अबकी सुमरवा के जइहें आने। अब विदाई करवाए दिहु, चाहे कुछ लिहु दिहु, चाहे ना लिहु दिहु। तोहार मन कहे जवन दिए क होए दे दिहु, नहीं कौनो हमें माखा नाई ना। खाली बिटिया आपन विदा कइ दिया, आवे। अरे समधिन, उ तो बतिया ठीक है कहती है, लेकिन अब ऐसे नाई ना कि छूछे हथवा अपने बिटिया के विदा कइ दिया भाई। अगले सुमरवा के पठाउतू नाई। नाही समधिन, देखा इन्हन बीचे तबियतो ना ठीक बा हमार। अब बेटउआ परदेस से आइ ग बा, घरे बैठा बा। अब मेहरारू आइ जाए, वहू के नीक नाई लागत ना। शादी बियाह होइ ग बा, आवे अपने घरे दुआरे रहे। बस दुइये चार दिन में जइहें आने, अपन पठाई दिहू। चला फिर ठीक बा समधिन, फोनवा धरा, पठाई अपन अइहें लइ जइहें। का रे बहिनी, परसवे तोर विदाई बाटे, और घर के काम धंधा कुछ त सीखे नाय है, दिन भर यह मोबाइलिए बतलाती रहत ही, कैसे त काव करबी हुआँ जाबी त? माई त टेंशन ना ले, हमार बुढ़िया बहुत नीक बिया, हमसे काम वाम नाय करावत रही बियाह हम गए रहन त। अरे बिटिया, बियाह हम दुइये दिन की ताई गए रहू त का तुमसे टहल करावे? बियाह हम नाय केहू टहल कराई दिया तय, लेकिन अब की जाबू तब की तुहे करे के परे बहिनी। त टेंशन काहे ले है माई, हम कइ लेबै। काव कइ लेबू? जब सीखे रहबू तब त कइ लेबू, कैसे कइ लेबू बिना सीखे न? हाँ, हमरे आवत है, रहै दिया तू। हाँ, नाही त हरदम चिल्लाती रहत है। हाँ, हाँ, केतना तुहे आवत है टहल, हमें कुल पता बाटे। चुप्पे बोला रसोइया में चला, चला तुहे टहल करे सिखाई हम। नाही जाबू त हमार नाक कटाई लेबू। चला, चूल्हा बारा, खाना बनावे के सिखाई दी, आटा साने के सिखाई दी, रोटी बनावे के सिखाई दी, सब्जी बनावे के सिखाई दी, भात बनावे के सिखाई दी। सीख लिया बहिनी, अबहीं दुइ चार दिन के मौका बाय। तू रहै दिया माई, हमरे आवत है, चली हई सिखावे। रोटी बनावे में का बा, भात चुरावे में का बाटे। जात हई हम अपने सहेली के लगे। आत हई, लौट आओ ना, डंडा उठाउब तोहरे ऊपर, हाँ। जाबू हमार नाक कटाउबू, हमें लागत बाय। अरे माई, त काहे परेशान है अन्ना से, नाक वाक ना कटाउब तुअर, हमें कुल टहली आवत है करे का। जाई भाग जाई हाली से, नहीं हमार माई जबले हमका देखे तबले ऐसे पोंय पोंय लगाए रहे। हाँ? हे भगवान, का हम करी यह बिटिहनी के, मारे बा हमरे नाकी में दम कइ देहे बा। दुइये चार दिन विदाई बची बा, एकरे कौनो चीज के सहूर नाई ना कि कौनो चीज कइ लिए अपने मन से। हम ना सिखाए पे सिखती बियाए। अरे मोरी माई रे, भवानी परे जाए, जाए कोयरवा डाई दी, भैंसिया खाए, तब देखी काव करे के बा काव ना। कोठे ऊपर कोठरी, हाँ, कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी। सासू मेरी प्यार करेगी, सारे काम करा लूंगी। सासू मेरी प्यार करेगी, सारे काम करा लूंगी। सासू करेगी तीन पाँच तो, सासू करेंगी तीन पाँच, बर्तन उनसे धुलवाऊंगी। हाँ, सासू करेंगी तीन पाँच, बर्तन उनसे धुलवाऊंगी। अरे हमार माई, जब तोहरे मजाइन का ना सहूर रहे त बूढ़ा से मजुआउबे करबू। जिया खाया के हमरे ननियवा के खपड़वा पे चढ़ के रील बनावत बिया। का रे बहिनी, त सुधरबी कि ना सुधरबी? तीने दिन तोर विदाई बची बा, काहे ना घर के टहलिया सीख लियती? अरे माई, काहे त हरदम हमका भूखा करत ही, चिल्ला करत ही, ना कहे। हमरे कुल टहलिया आवत है, हम काम ना करे जानी। अरे आवत है त करतू काहे ना? चल खाना बना, चल। हम ना खाना वाना बनाउब, हमरे धुआं लागत है। अरे हमार मौसी, कैसे ससुर बनउबू खाना, धुआं लागत है त। एसी बाटे, तोहरी खान चूल्हा पर ना बनावे बा, हुआँ हम बनाई लियाब, जानू। पहिले त नीचे उतर, उतर नीचे जल्दी बताई। लिया, उतरि गएन, बतावा अब। पहिले त मोबाइल धई दे घर मा, अउर बाल्टी लइके जा, पानी भर के नलका से, अउर कुल गोरुन का पानी पियाई के आओ। भैंसिया पाँच बाल्टी पानी पियत है, पाँच बाल्टी पियाओ, नाहीं कहा आधी बाल्टी देखाए के चली आवा। हम ना जाब पानी वानी देखावे गोरुन का, हाँ, वही सरिया मारे गोबर रहत है, गंधात है हमका, हम ना जाब पानी वानी देखावे। जा तू देखाए के आवा। अरे बहिनी, कुल करे के चाही, सब काम सीखे रहा। अबे हारे गारे कहूँ करे के पड़ जाए ससुरवा में त कैसे करबू? रहे दिया, हमरे हियाँ गोरू वोरू ना है, बढ़िया कुल घरे में प्लास्टर भा बा, ईंटा बैठा बाटे, हमें गोबरे ओबरे में ना काम करे के बा, हम गोबर छुई ना, गंधात है। अरे बहिनी, गाय भैंसी गोबर शुद्ध होत है, वही से मनई लीप लाप के घर शुद्ध करत है, आ तू कहत यहाँ गंधात है। हाँ, तोहरे सबका महकत है, लीपा पाख करा अपन घर, हमें ना छुए के बा गोबर ओबर। अच्छा ठीक बा, चल जात हई हम पानी देखाए का भैंसी का, चल त सब्जी उब्जी काटू। बर्तन हम मांज ले हई, बहार के चौका लगाओ, चूल्हा उल्हा सही हाली से, आई खाना बनावे सिखाई तही का। अच्छा ठीक बा, जात हई। का बताई यह बिटिया का, शुरुए से एक्को काम नाय करेन, अभी बड़ी होई गई, एक्को काम ही नाय करे चाहत। हियाँ तो जान लिया नैहर रहा, बीत बिताए गए कैसे कैसे, लेकिन ससुरे में थोड़ा ऐसे बीते। ससुरे में तो बहिनी जे भैंसा पेलन टहल करत बा, वकई नाय बीतत बा, तो जे ना करे वकई कैसे बीते? हमका तो बड़ी चिंता बा, एक काम नाय करे जानत, ना घर के ना बहिरे के। जाए हुआँ तो कैसे काव करे? हमार माई हरदम बर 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 लगाए रहत, हरदम। एक्को मिनट कहूँ बैठ जाई बहिनी, तुरंते चिल्लाए लागत ही। सोचत है कि दिन भर हम टहलिए में नधी रही। हमरे माई के मारा ना फोन नाय सुख से बतलाए मिलत। गए हैं पानी पियावे, अबहीं लौटे हैं आधा एक घंटा में, तब लग चलत है बैठ के किचन में बतलाब मजे से। हाँ, का जानी के काम वाम करे, काम करे के हमें वैसे ना नीक लागत। ससुरे हम जात हई, टेंशन हमरे माई के दबाए बाटे। हाँ, नाही त हमरे त कौनो टेंशन नाई न बहिनी, न बनाए पाउब त जेकरे गर्जी कहे बनाए खवाउबे करे। हाँ, नाही त हम तो कही भले बा बहिनी, हमें कुछ बनावे ना आवत। अगर बनावे आवत हुअत ना त ससुरारी में हमका बनावत बनावत एकदम हमार आफत ही आई जात। एक दाई अगर स्वादिष्ट पाए जाते खाए कुल घरे ना, त रोज हमसे बनवते रोज। अच्छा भा हम नाई सीखे है कुछ बनावे का। अबहीं त हमरे बूढ़ा जवानी है ये है, बने बने दइहैं, बैठे बैठे खाब मजे से। यही बहिनी मस्त ठंडी ठंडी पुरवा बयार बहत बिया, चलत हई मजे से बैठब, अब अपने सहेली से बतलाब। हेलो, हाँ सखी, हाँ, चंपवा के बर्थडे में चलबू कि नाय? कहिया बा? काहे तुहे नाय पता बा? तुहका बलाए नाय है का? हाँ, हमका तो बलाए है। इहे हम कहत रहन तुहू चलतू तो चली, ते हम अकेले कैसे जाई? वैसे जानत हो हमार माई ये रानी जर खुरही बाटे, कहूँ जाए वाए नाय देती हमका अकेले। तू हामी भरतू चले का, तो अपने बाबू से पैसा वैसा मांग ली थी, गिफ्ट उफ्ट खरीदे के ताए। नाय तो फिर जाइन के ना मिलत, का करे गिफ्ट उफ्ट खरीदब। अहे, जानत है, अपने क्लास में सब इनका बलाए हैं, सब जनिए ये खूब मजा आए। और डीजे लगवाए हैं, डीजे, डीजे लागे खूब डांस हुए, नचा जाए सब। यह देखा, इनके हमरे माई के, इनसे कहन कि चल बहिनी चूल्हा उल्हा सैंत तहुलक, खनवा बनाई आई के। आ ये बैठ के फोन बतलाती हैं। अच्छा हे फूलमती, आपन उहे करियई जींसिया और ललकी टी शर्टिया दई दिहु तो। राम दे हमका बहुत नीक लागत है, उहे पहिरब हम बड्डवा में। नाही नाही, अपने घरा से हम सूट पहिर के आउब और वहीं तोहरे घरा बदल लियब आई के। काहे से हमार माई जींस उंस नाय हमका पहिरे दिया ते। रुकी रहा मौसी, पहिरावत है तोहका जींस। अरे मोरी माई रे, लागत बा हमार माई आइ गए का? कहो हमार नानी, तूसे कहन बहिनी चल के चूल्हा बहार लिया, सैंत लिया, आइ के हम खनवा बताई बनावे का, सिखाई दी कुछ बनावे बनावे तुहे। त तू हियाँ आइ के फोन बतलाती है, बर्थडे मनावे जाती है, बर्थडे। पहिरियो जींस तू, मारब तोहार टेंगरिया टूटी जाए। जींस पहिरी है, टेंगरी देखावे ताए। टी शर्ट पहिर ली है, न दुपट्टा न कुछ, ऐसे चली है उतान होई के। उतर खाले उतर, उतर जल्दी। लिया, मारा थी ना टिकाई दिया थिन, बतलाए नाई दिया थिन सोझे। दिन भर मोबाइल लइके बैठी रहा थी, वो कहा थी बतलाई नाई दी थी, हाँ? एक दिन तोहार मोबाइलिए फोड़ दियब हम, पाई जाबू छुट्टी। अब खड़ी होई के हियाँ बाढ़ा ना बच्चा, चला चूल्हा सैंता, चला चूल्हा उल्हा सैंतक सीखा। 3-4 दिन में तोहार विदाई होई जाए, ना चूल्हा उल्हा। समकेरे उठ के टहल वहल करा करा, जौने तिनची पतराई जा। दुलहिन मुलहिन पतरे छरहरे नीक लागत हिन। लेकिन ये हमार अइया जवन ये है, चार थरिया खाई लइहैं, आ दिन भर बैठी रहिहैं, कहूँ मोबाइल लेके बैठ के बतलाइहैं, कहूँ रील बनइहैं, कहूँ इनके खिया बैठी रहिहैं, कहूँ उनके खिया बैठी रहिहैं। हमरा माई भई रहत हिन। अरे माई, त टेंशन न ले, अब हम ओगा सीखत हई, ओगा सीख लिया त हमार मोटापा ओटापा कुल खतम होइ जाए, पतराई जाब। तै चल चूल्हा उल्हा फैंक, हम आवत हई ओगा कई के। एक दुई, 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 एक दुई। Left right, left right, left right, left right, left right, left right. अच्छा रहै दे अब तू ओगा ओगा करै का, तीने दिन बिदाई बची बा, तीने दिन में तू पतराई ना जाबू ओगा कई के। चला पहिले तू टहल करे के सीखा, टहल करबू तो अपने आप पातर होइ जाबू। चला। अरे माई, हम चूल्हा उल्हा ना सैंत पाई, हम जाबो अब ना, जा सैंता चूल्हा फूल्हा। अरे जब सिखबू तबै तो आए, चला आज सिखाई हम तुमका, चला। रहा दे माई, कई लिए दे ओगा, तिनची पतराई जाई 3 दिन में। सीधे हम चला चूल्हा सैंता, ना दिया बब्बे दुई तीन दबका तुमका, हाँ। चल जल्दी चल। हम ना चूल्हा उल्हा सैंतब, हम ना मांजब बर्तन वर्तन। कैसे ना मांजबू, कैसे ना मांजबू हमार माई? चल जल्दी चल, चल बर्तन मांज, चूल्हा सैंत, कुल कर चल। आज से तुहिन का सारा काम करेगा, तू ही बर्तन मांजबू, तू ही चूल्हा सैंतबू और तुहिन से खाना बनवाओ। हम ना करबे, हम ना करबे, हम ना बनाउब खाना वाना। अरे मोरी मैया, अरे माई, ना बनउबू त कैसे सिखबू? और ना सीखे रहबू त कैसे अपने ससुरवा में करबू? हम बनाई लियब हुआँ, हाँ। रह दे तू हमें सिखावे का, हमरा कुल बनावे आवत है। हम बनाई लियब हुआँ, हरदम डांटा करिया, हरदम। सीख लिहे है तो चला कई के देखावा हमका। चला, चला देखी कैसे करत है, चला। वो सैतानी धरे है, पोतना धरे है। चल के पहले चूल्हा पुआ तू। लखा ना, पोतना उठावा, बढ़िया माटी लाए, खूब बढ़िया के पोता चूल्हा। बैठ ही जा, निहुरे, निहुरे ना, बैठ के आराम से पोता। ई तो गंधात बाय। का जानी कै दिन से यही माटी भिया के धरे है, गंधाती बाटे। हम ना पोता चूल्हा उल्हा। रोजे हम यही लाए सैती थी, तुहे गंधाती बाटे। सैत, चल चूल्हा सैत। हे माई, बहुत जोर गंधात बा, हम पोत वोती ना पाउब ऐसे। दूसर कौनो काम बताई दिया, हम कई लेबै, एका ना करब। अच्छा ठीक बा, हम चूल्हा पोत लिया थे, त जा बर्तन मांज, जा, जा वही धरे है चौकी बर्तन, जाके मांज। बर्तन मांजी, करिखा करिखा बर्तन बाटे, हमार हथवा करिया होई जाए, हम ना मांजे बर्तन वर्तन। इतना बढ़िया बढ़िया हमार उज्जर उज्जर हाथ बाटे, अब कुल कोयला होई जाए। तू बर्तन मांज लिया, अम्मा दूसर टहल बतावा। कोहो हमारी माई, चूल्हा न पोती पउबू, बर्तन न मांजी पउबू, त खाली खाई पावा थी। खाए तो सब ही जाना था। हाँ, तो वैसे कराई सीख लिया, जन चार थरिया खाए के बैठी जात ही। अच्छा ठीक बा, रहै दे, आज हम सैत लिया था, त देखू कैसे सैती थी, ओकरे बाद बिहान से करे। अब बर्तनो हम मांज लेबै। और जा तक कपड़ा छाँट ले, बाल्टी में भेग धरे है कपड़ा, जाए कपड़ा छाँट ले। कपड़ा छाँट ली, कपड़ा ना छाँटब माई, हमार नखुनवा कुल टूट जाए, इतना बड़ा बड़ा रखा है फैशन में। कोहो हमार मौसी, जब तू बर्तन न मांज पउबू, कपड़ा न छाँट पउबू, चूल्हा न सैंत पउबू, तब का करबू? यह फैशन देखउबू खाली? मान थई हियाँ नाई करत, यहाँ चली जात बा। ससुरवा जाबू तो तहार फैशन न केहू देखे, तहार टहलिया देखे। उहै निहादी बा एक, नाव मुँह चिकनी, पाद गंधाइला। तोहार उहै निहादी बा नानी, नाव मुँह चिकनी, पाद गंधाइला। ऐसे जाए के अपने बुढ़िया से कहबू ना, तो चार सोटा लगाए तुमका खदेरिन दे। हमरे तो बड़ी चिंता बा, 3 दिन के बाद तोर विदाई बा, तै जाबी हुआँ काव करबी? अरे माई, त टेंशन ना ले, हमार बुढ़िया बहुत नीक बियाए। हमरे ससुरारी में चूल्हा उल्हा पोतक सिस्टम नाई ना, हुआँ गैस पे खाना बनत है माई, गैस पे। अरे बहिनी, जे गाँव में रहत बा, ओका कुल सीखे रहे के चाही। अबे हारे गारे चूल्हा बारे के पड़ जाए त कैसे करबू, हैं? माई, त एकर कुल का टेंशन ना ले, हम कई लेबै जब जाब अपने घरे तब। ना से हरदम चिल्लाती रहथिन, हटा भागा, हम जात हई रील बनावे। ससुरे हमें जाए के बा, आ टेंशन में हमार माई मरी जाती है। हे नहीं तब, जब जाब ससुरे त कई लेब, बर्तन मांजब, खाना बनावे में कौन बड़ी दिक्कत बियाए। ओ हिरे मरी मैया, का हम बताई, केतना एका समझावत हई, एकरे पल्ले नाय कुछ परत बा। आखिर जाए ससुररिया त कैसे ई कुल टहलिया करे? बतावा ले, कब से हम हियाँ तैयार होइके खड़ा है और एक जनी निकरई ना आवती हैं। मलकिनिया, ए मलकिनिया, अरे निकर तू ददाई, मरि गयू का? उछिन्नी गाड़ू, मरि जाइत तुहे फैलहर होई जात। जात है पतोहिया ना, त शुभ शुभ ना बोलिहैं, उल्टा सीधा बात कहीं करिहैं। अच्छा लावा पैसा वैसा दिया, मिठाई उठाई लियाई का, जल्दी जाई, लेट हुअत बाय। अबही त बहिना 200 रुपया दिहन, भुलाई गया? अरे वही 200 रुपया में कौन मिठाई हम खरीदब? 200 रुपया देहे है, वही में जाए के मिठाई लइ लिहा और फल फूल लइ लिहा। आवे लगबा त वही से बिदाई उदाई मिलबे करे। तुहूँ गजब हयू मलकिन, बिदाई के भरोसा हमका भेजती अहा। तोहरी जाति लागत बा हमें उधारे कुल चीज लइके जाए के परी। काखा ना, मनई के नाई जा जल्दी, और हमरे पतोहिया के लइके आवा। मनई समधियाने जात है त खुशी रहत है, इनके मारे एकदम ऊ भवा हाय। चल अच्छा ठीक बा, हम जात है लइके आउब पतोहिया का, और तबले तक कुछ बनाए बनाए रहे खाना वाना। अरे जात है पतोहिया का आने, अब्बा आए तो बनाई ना खाना वाना, का हम खाना बनाई? अच्छा, अबहीं आई ना, और पतोहिया का आसा बैठी रहबू, आवे बनावे तब खा। हाँ, और का, इतना दिन से तो बनावत खवावत है कुल घरन का, अब आज पतोहिया आवत बा, अब आज से उहे बनाए खवाए सबका। हाँ, सही कहती है मलकिन, जाई लियाई लाई पतोहिया का, आज पतोहिया के हाथे गरमे गरम रोटी खावा जाई। हियाँ कहिए से संझा सबेरे इहे लखत है कि पतोहिया आवे, गरमे गरम बने बने दिए, खाई बैठी के। जा, जा, जल्दी लइके आवा। आज पतोहिया आइन जाए, बनौबे करे खाना वाना, चली तबले दुइ चार नींद मारी ली। आज हमरे समधी आवत है बिदाई करावे, आज हमार बिटिया चली जाए, हमार घर सून होई जाए। समधी अउते होइहैं, लावा तोहरे खटिया वटिया बिछाई दी, बैठे ताए। चला खटिया वटिया बिछाई दिहन, अब समधी अउते होइहैं। राम राम समधिन जी। अरे मोरी माई हो, लागत बा समधी आइन गए का? राम राम समधी जी, जय सीताराम। आवे बैठे। समधी जी बैठे, जाई कुछ जलपान वलपान ले आई। अरे रहै दिया समधिन जी, अबहीं तो खाए पी के निकरन है घरे से, बस खाली जल्दी से बिदाई की तैयारी करा। अरे समधी जी, इतना दिन के बाद आज हमरे दुआरी आए हया, तो कम से कम पनिया तो पी के जा। अच्छा ठीक बा, ना मनबू तो जा फिर लै आवा। अरे हे समधिन जी, हाँ ना लिया मिठवा लिहे जा, लड़कवन का दइ दिहू खाई लेइहैं। बिराजा समधी जी, बिराजा। लिया समधी जी, खाई लिया लड्डुइया, खाई के पनिया पिया। ई तौ जवन लड्डुइया हम लाए रहन, उहई लइके आए हैं पानी दिए के ताईं। इनके घर में और कुछ नाई ना का? चला होए, कौनो बात ही नाई ना, लेकिन पनिया के थुम लाए हैं, ई तौ जैसे नहाए वाला मग्गा। इनके घर में लोटा गिलास नाई ना भला? अरे समधी जी, इतनी दूर से आवत अहा घामे में, पियासा हुआ बा, लिया लड्डुइया खाए पनिया पिया। हाँ, हाँ, समधिन जी, पनिया यहीं धइ दिया, पर हम पी लिया थई। हे समधिन, तिनची जल्दी बिदाई के तैयारी करवाई दिया, नाई घाम होई जाए। अच्छा ठीक बा समधी जी, जात हई देखी कह दी बिटिया से तैयार होई जाए हाली से। हे बहिनी, जल्दी तैयार होइ जा, तोहर बुढ़ऊ अकतान है। अरे माई, हम कब्बे से तैयार होइके बैठी है, कह दे चले। हाँ? अरे मोरी माई, आजकाल के बिटिये बड़ी तेजी हैं। आजकाल के बिटियन के बहिनी, माई दादा के ताई कौनो माया नाई ना। हियाँ बहिनी, चार छह दिन से हमार खाना पीना बंद होइ गवा बा कि हमार बिटिया चली जाए अपने ससुरे, कैसे हम रहब। आ यानी के तो जैसे कुछ फर्क ही नाई पड़त बाय। अच्छा चला बहिनी, अब जाए तो हइये बाटे, चला फिर तुम्हें विदा कर आई। अच्छा हे बहिनी, जात यहाँ तो बढ़िया से रहियो, अब सब काम करियो ढंग से, जवन न आए तवन बूढ़ा से पूछ लिया किहियो, हमार नाक ना कटाई जाए के हुआ। अरे माई, तो टेंशन ना ले, हमें सारा काम करे आवत है, हम सब कइ लेब, तो परेशान ना हो। चला बहिनी, तब ठीक है, बाय। अरे मोरे रनिया, अरे मोरे बहिनी, छोड़ के हमका चली जात बाटे रे मोरे रनिया। अरे मोरे सुगवा, अब किया का सबेरवा डंडा लइके जगाउब बहिनी, रे मोरे बिटिया। गौवा भर मा दौरत रह्यू, गली गली तुहका हियरत रह्यू रे मोरे बहिनी। रुआव ना माई, का जाने का रुआवत है, जैसे हुआँ फांसी चढ़ाई जात है हम। अरे मोरे बहिनी, एतना दिन से तुहका जियायन पालन, आज छोड़ के हमका चली जाती बाटियो रे मोरी रनिया। अरे बहिनी, करेजवा भभकत बाय। अरे समधिन खुशी मना के विदा करा, हमरे घरे इनका कौनो दिक्कत न हुई पाए। जैसे तू प्यार दुलार से राखे है, वैसे हमरे सब प्यार दुलार से राखब, सही से रहिहैं तब। हना लिया बहिनी, तोहर दादा पैसा देहे रहे, एका धई लिया, कि जान कब काम लागे। अरे समधिन जी, अब विदा करा, नाई घाम होई जाए। चला बहिनी, जा खाइए बा, जा जुड़ारे जुड़ारे चली जा। मलकिनिया, ए मलकिन, अरे हम पतोहिया लियाई लायन, कहाँ हयू? अरे आई गया। कब से खड़ा हई हमरे सब, और तोहार पता ही नाई। अरे लावा कुछ ढरकावन अरकावन चढ़ाउबू, दुल्हनिया के लई जाबू घरा मा कि नाई? अरे का बताई हो, तू गया दुल्हनिया लावे तो हम कहे लावा तिनची वालन के आराम कैली, बस अँखिया लागी गई, सोई गयन। अच्छा, लई जा अपने पतोहिया घरा मा, हम समनवा धई दी। अरे बड़ी लंबी चौड़ी पतोह पाए है हम त। बहिनी छते वते चढ़क त सीढ़ी उढ़ी न लगावे के परे। अब बहिनी केतनी गोरहरी ब्या, एकदम बहिनी मुहा उहा जैसे शीशा झलकत बा, लक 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 लक। केतनी सुंदर पतोह पाए है बहिनी, हम त एकदम धन्य होई गयन। अरे बहिनी, भाई पटीदार अड़ोसी पड़ोसी देखिन देखी जरी जइहैं हमरे पतोहिया का। ले चली बहिनी, जल्दी भीतर आए दी, नहीं देख लेइहैं भतार काटिन त नजरियाए देइहैं। हाँ बहिनी, एतनी नीक हमार पतोह बा। अब बहिनी, जब एकर चेहरवा एतना नीक बा, शरीरिया एतनी नीक बा, तब सहुरवा केतना नीक होए। ले चली बहिनी, जल्दी लुकुआई, नहीं देख लेइहैं टोला पड़ोसिन त टोना लगाई देइहैं। चला दुलहिन, चला भीतरी, चला, चला, चला। अरे बाप रे, यही गर्मी में इतनी मोट साड़ी पहिराए देहे हैं, हमार जीव अकुलात बा। चलत हई वह गुलाब की साड़िया पहिरी लेब, जौन हमार मौसी देहे हैं। अबहिं जाए के तिनची जीव मा जीव भवा, भवानी की जाए, इतनी भारी भारी साड़ी फाड़ी। दुलहिन, ए दुलहिन, का करत हयू? कुछु ना अम्मा, यह सड़िया वड़िया कहन लावा चौपट के धई दी। चला भले किहू दुलहिन, कपड़ा बदल लिहू, गंभीर साड़ी सम्हारी नाहीं मिलत। अच्छा हे दुलहिन, हम ई कहत हई ना कि आज खाना वाना नाहीं हम बनाए हई। हम कहन आज पतोहिया आवत बा, अपने हाथे बढ़िया नीक नीक बनाई के दे, तब आज सब जने खावा जाए। तो चला दुलहिन, खाना बनाई लिया। अच्छा ठीक बा अम्मा, फिर चला बनाई दी। अच्छा दुलहिन, चूल्हा हम बारी देहे हई, और झटपट सब्जी रोटी बनावा, काहे से तोहार बुढ़ऊ भूखान है। ठीक बा अम्मा, चला बैठा दुआरा, हम बनाई के लावत हई। वाह भाई वाह, बड़ी नीक पतोह पाए हई। तुरंते कहन, तुरंते आइ के बनावे लाग। एक्कौ दाईं नहकारिस नाय। एकै माई एका बड़ा नीक सहूर सिखाए हैं। तउआ त ढीकी गवा, अब रोटिया कैसे बनाई? अरे हाँ, हमार माई पनिया डाल के पिसना सानती रही, तब रोटिया बनावती रही। रह जा, पहिले पनिया डारी हम। अब का बताई, कहियो आटा साने नाय रहन अपने नैहरे, कैसे एका सानी हमरे समझइन में नाय आवत बाय। ढेर के आटवा बाय, लावा एक बाल्टी पानी डाल दी, अब सानी न उठे। ए हाँ, एक बाल्टी पानी डाल दिया, अब लावा झटा झट सान ली। अरे मोरी माई रे, ई त एकदम पकाना होई गवा। अब हम काव करी? अरे दैया रे दैया, झुरका अटवा नाई ना कि हम मिलाई ली। अब कैसे रोटिया बने? ई त पूरे हथवा भरे में चपकत बाय। अरे दादा रे, अब हम काव करी? अरे दुलहिन, बनाए भाइयो कि नाय कुछ? हाँ, हाँ, मैं बनावत हई, अटवा सान लिहन, बनावत हई। अरे पहिले सब्जिया काट के छौंक दे हो तू, सब्जिया चुरती, तब अटवा सान के रोटिया बनौती। अच्छा चला ठीक बाटे, अटवा सान के धई दिया, तो सब्जिया छौंका, रोटिया बनावा। तनी जल्दी किहे रहा, तोहर बुढ़ऊ भूखान है। हाँ अम्मा, हाँ, जा, अब हम बनावत है तुरंत, 5 मिनट में। अब काव करी, पिसना एकदम गील होइगा, कैसे बनाई रोटिया? लावा देखी कौनो खान बने तो बनाई के धरी, ना अब बुढ़िया फिर आई जाए। अरे मोरी माई हो, 1 घंटा से बेलत बेलत एक रोटी बेल पाएन, और वह तिरछी मिर्छी होई गए। अबे हमार बुढ़िया देखे तो काव कहे, "अरे पतोहिया बना कि ना अबहीं?" "बनत बा अम्मा।" "अरे हमारी मैया हो, ई कवन रोटिया रे दुलहिनिया? आधी इंडिया जात बा, आधी पाकिस्तान जात बा, आधी जापान जात बा। ई हम ये रोटी बनावे सिखाए हैं तोहार माई तू है?" "अरे अम्मा का बताई, आटा गील होई गवा का जानी कैसे।" "हाय बहिनी, कैसे आटा नाई साने रहे नहीं, हाँ? कैसे गील होई गवा? अपने नैहर में रोटी वोटी नाई बनावती रही, तोहार माई रोटी वोटी बनावे के नाई सिखाए हैं का?" "बनावती रहन अम्मा।" "अब भागा, ये सब रोटी तो हमरे घरे कुकुरौ नाई खाते, यही से तोहरे घर के मनई खात है रोटी।" "अरे हे अम्मा, एक ठो बात कही।" "कवन बात कहबू?" "हे अम्मा, एक आध महीना तू बनाई दिया, ओकरे बाद हम बनावे लागब।" "अब बहिनी, जब हमहिन का बनावे के बा त का करे तुहका लइके आए हई?" "हे अम्मा, अच्छा आज तू बनाई लिया, बिहान से हम बनाउब। भलकू हमें दूसर टहल बताई दिया, हम ओका कई लाउब, लेकिन अम्मा ई रोटिया सब्जिया तू बनाई लिया।" "अच्छा ठीक बा, बर्तन धरा बा बटोर के, जावा का मांजी लावा, लावा हम बनाई रोटिया।" ये भगवान, जवन तिरछा कोनी रोटी बनाए बा। रोटी सब्जी त नाय बनाए पाएन, लेकिन बर्तन चलत है एतना बढ़िया के मांजब, एकदम धई के चमकाए देब, जौने हमार बुढ़िया खुश होई जाए। ए, बर्तनवा मांजे वाली चौकिया त हरिया बा, ई हरिया कहाँ जाती बिया? लावा ई वाली रोटिया उतार के धई दी, तब वही लागे जाई देखी कहाँ मांजती बा बर्तनवा। वॉशिंग मशीनिया में जब कपड़वा एतना बढ़िया सफाई जात है, तब त बर्तनवा एकदम चमक जात होए। हाँ, चलत है यही मशीनी में डाल के और खूब नीक के बर्तन धोए लेबे, तबने हमार बूढ़ा एकदम खुश होई जाए। ई वॉशिंग मशीनिया के लगा काव करे लइकी आए बा बर्तनवा? लावा मशीनिया खोली, आ खोल के डाल दी बर्तनवा, एक पैकेट निरमा डाल दी, आ बढ़िया चलाए दी, घरघराए के साफ होई जाए कुल बर्तनवा। अरे हे पतोहिया हे, ई काव करे जात है? बर्तन मांजे जात है अम्मा, बर्तन। अरे ई बर्तन मांजे वाली मशीन ना हुआ, ई कपड़ा छांटे वाली वॉशिंग मशीन हुआ। त का भई अम्मा, जब कपड़वा एतना नीक साफ होई जात है, त बर्तनवा त और बढ़िया से चमकी जाए। लावा बटनिया टीपी, कहाँ बा बटनिया? जल्दी घरघराए के साफ होई जाए। अरे मोरी मैया, फूंक देबू, बरी जाए एक्के दिन में मशीनिया। हटा वापस बर्तन, हटा, हटा। का जानी कहाँ के पगलिया ठी आइ गई, एकरे त कौनो चीज के बुद्धि नाई ना। का जानी का इनके माई इनका सिखाई के पठाए हैं, ना इनके रोटी बनावे के सहूर बा, ना इनके बर्तन मांजे के सहूर बा। का जानी का ये सीख के आए हैं। हे अम्मा, गलती भई गा, माफ कइ दिया। बर्तन वर्तन हम ना मांजी पाउब, लिया तू मांज लियो। दूसर काम करे के होए बतावा, हम कइ लियब। अरे जब तोहरे कौनो चीज के सहूरे नाई ना, त कवन टहल तुहे हम बताई दी? नहीं अम्मा, और कुल करे जानी थी हम। बतावा का करे के बाय? अच्छा ठीक बा, हटा भागा, हम बर्तनवा मांज लिया थई। जा वहीं कपड़ा भी एक धरे है बाल्टिया में, छांटी डरावा ले जाए के। ठीक बा अम्मा, कपड़ा त हम बहुत नीक के छांटी थी, एकदम चमकाए दी थी, चमकाए जे के छांटी थी। हाँ, त जा वहीं कठरा में भी एक धरे है कपड़ा, बढ़िया से धोए डरावा और धोए के फैलाए दिहो। और हाँ, हमारे एक ठो बनारसी साड़ी बा, तिनची ध्यान से साफ किहो। 12,000 का साड़ी हुए, 12,000 का, तिनची बढ़िया से धोइयो। ठीक बा अम्मा, तू टेंशन ना लिया, अबे हम एकदम खूब नीक के धोई दियब। हाँ जा, जा धोवा। का जानी कवन पगलियट पतोह पाई गयन बहिनी, बतावा ले, वॉशिंग मशीन में बर्तन धोवै लाई रही। दुई काम बताइन हमार बूढ़ा, एक्को ठीक से करेन ना, हमार बूढ़ा गुस्साए गए हैं। अब की जात है कपड़ा छांटे, एतना बढ़िया से छांटब, एतना नीक के छांटब ना कि देखते भर मा हमार बूढ़ा खुश होई जइहैं। गई पगलेठिया, जाई देखी बहिनी कहाँ कपड़वा छांटत बिया, नहीं 12,000 का साड़ी बा हमार, फूंक के धई दे। और जवन कुल कपड़ा रहा बहिनी सब छांट के फैलाए के धई दिहन। अब बूढ़ा कहे हैं बहिनी हमार 12,000 का साड़ी बा, तिनची ढंग से छांटियो। बहिनी अब की हम कौनो गड़बड़ी ना करबे, जौने से हमार बूढ़ा रिसियाई जाए। अब की एतना बढ़िया काम करब, एतना अच्छे से हम साफ करब अपने बूढ़ा के साड़ी ना कि बूढ़ा खुश होई जाई। हाँ बहिनी, यही के मारा लेटरिंगिया साफ करे वाला हार्पिक ले आए है। अब बतावा बहिनी, जब लेटरिंगिया में डाए से बढ़िया चमकई लागत है लेटरिंगिया, तो सड़िया पर डाउब तो सड़िया तो और चमकई लागे। हाँ बहिनी, एक बोतल हार्पिक डाल के आ चलत हई बूढ़ा के साड़ी वही में छांटी डराउब, आ बढ़िया चमकाई दियब, बूढ़ा होई जइहैं खुश। अरे पगलेंठिया, हमार सड़िया फूंक देवैया है का? 12,000 का साड़ी हुए और तू ओका हार्पिक मत छांटे जाती है, हाँ? लेटरिंग भई बा हमार सड़िया। अरे नाही अम्मा, टेंशन ना लिया, फूंके ना जात है, चमकावे जात है तोहार सड़िया, चमकावे। अरे या हमारी मैया हो, ई तो गजब पगलियठ मेहरारू आई गए। लागत बा नैहरे में कुछ सीखेन नाई नाई, एकदम गोबर गड़िया सही बा। का बताई बहिनी, कहिया से आशा लखत रहन कि हमार पतोह आए, घर दुआर संभारी ले, हम टहल वहल करे छुट्टी पाई जाब। ई तो जवन गदही पतोह आई गए कि एकरे कौनो चीज के सहूरा ही नाई ना। काव कही अगुआ दहिजरक पूत का, ये तो हमका गजब फंसाई दिहिन। हे लावा नानी, हमार सड़िया हमें दिया, तू रह दिया छांटे का। लागत बा नैहरे में खाली पंद्रहका मारत रहू, टहल वहल नाय करे के सीखे हयू तू। चलत हई अगुआ दहिजरक पूत से मिलब, कैसन लड़की से बियाह कराए दीन हमरे बेटवा के, ओकर जिंदगी खराब होई गए। का बताई, कब से तैयार होइके खड़ा है, अब कहे रहे चलक बा बरदेखाई करे, वहीं अउबे ना किहिन सब जनी। कहो हे अगुआ, हमरे बेटवा के जिंदगी खराब करे के रहा तुमका? अरे का होइगा मलकिन? भागा, जवने बिटिया से शादी कराई दिहा कि ओकरे कौनो चीज के सहूर ही नाई ना। अरे ये का कहत हऊ, सब चीज के सहूर बा ओकरे, कुल गुण ढंग सिखाए हैं ओकर माई। गुण ढंग ना कुल सिखाए हैं, ना ओकरे बर्तन मांजे के सहूर बा, ना खाना बनावे के सहूर बा, ना त कपड़ा छांटे के सहूर बा, एकदम गोबर गणिया से बा। नाही भाई, खाना वाना उ बनाए लिया था बढ़िया स्टैंडर्ड, गए रहन हम खुदे उ बनाए खवाए रही। अरे उ ना बनाई रही होए, ओकर महतरिया बनाए रही होए, उ खाली तुहे लाए के देहे होए, तबे ना तू जानी पाया। अच्छा हाँ, यस भले होइ सकत है। अब कहा तो रहिन मन के माई हमार बिटिया कुल चीज में पारंगत बा। अब का बताई, तो गजब गड़बड़ होइ। गजब नाय, हमार मूड खराब बाटे। इतनी बैलर बिटिया पठाई देहे हैं हमरे घरे, यही लागे चला हमका समधिन खिया लइके। अरे रहाई दिया जजमानिन, एडजस्ट करा, धीरे धीरे सीखी ले। एडजस्ट ना फजस्ट करब, कौनो चीज के सहूरे नाय बाटे। पहिले चला हमका उनके माई के लगे लइके, उनसे पूछी का सिखाए के पठाए हैं। अच्छा ठीक बा, फिर चला। ससुर कवा अगुए के गति ब्याय, नीक निकरि गा त वाह वाह, और कहूँ गड़बड़ निकरि गा त जान लिया लतियावा जा दूनो वार से। लिया जजमानिन, पहुँच गई समधियानी। अरे अगुआ, कैसे आज एहरी बहरी आए पारे? अरे तोहरे समधिन मोहाई गई रही, आई हैं तुमसे मिले, तिनची मिल लिया। नमस्ते समधिन जी, नमस्ते। नमस्ते न फमस्ते, कौन नमस्ते? अरे समधिन जी, कौनो गलती होइ गई का? ऐसे काहे बोलती हैं? गलती कहा थी? इतनी भारी गलती किहे है ना कि जौने जवाब नाई। का होइगा समधिन, हम कुछ समझ नाई पावत है। ई बतावा, जब तोहरे बिटिया कौनो चीज के सहूर नाई रहा, त का करे ओकर बियाहवा करे लागे हो? अरे ई का कहत या समधिन, हमार बिटिया कुल करे जानत है। कुछ नाई करे जानत, एकदम गदही बा गदही। ओकरे न मांजे के सहूर बा, न कपड़ा धोए के सहूर बा, न बर्तन मांजे के सहूर बा, न खाना बनावे के सहूर बा। ना विश्वास बा, बलाई दिया था, पूछ लिया। लिया, आइ गई तोहरे दुलारी। पूछा कौने कौने चीज के सहूर बा इनके। का भा बहिनी, खाना वाना नाय बनावती रहिउ? बनावत तो रहन माई। हाँ, हाँ, बनाए रहिन, बनाए रहिन। यह देखा, यह रोटी बनाए रही, यही से रोटी बनावे सिखाए रही हूँ। चला ठीक बा मलकिन, गेदहरा हुए धीरे धीरे सीख लेतिन। मान थई नाय रोटिया बनावे आवत रहा, तो कम से कम बर्तनवा तो मांजे आवे के चाही। कहन दुलहिन आटा सान के रोटी बनाई लिया, त गई 1 किलो पिसाने मा एक बाल्टी पानी डाल दिही। बतावा, ऐसे तोहरे सबके खिया आटा साना जात है? ओही रे मोरी मैया, यही दिन देखे के बाकी रहा एकरे भतार काटी के जाती। और सुना, रोटिया तो देखती नहीं कैसे बनाए हैं, तीन कोने का गई बा, एक ठो इंडिया का, एक ठो पाकिस्तान का, एक ठो जापान का। तो फिर हम कहन अच्छा रहे दिया, लावा हम सब्जी रोटी बनाई लिया थई, जा तू बर्तनवा मांज लिया। गई बर्तन लइके वॉशिंग मशीन में डाल दिही। उ तो कहा चालू नाई किहे रही, नाई हमार मशीनियो फूंक दिया तीन। हे भगवान, यही के मारा कहत रहन जीजी कि सहूर सिखाए जा, काम कराए जा बिटियन से। अरे का करबी रे दखिनाही, हमरे सबके है मस के मारा कुछ कराई नाई देत रही बिटिया का, तो का होए? बतावा ऐसे दशा बा। और सुना, फिर हम कहत रहे कि बहिनी तू बर्तन मांजे का, हम मांज लिया बे, जा तू कपड़ा धरा बा, कपड़वा छांट लिया। गई कपड़ा छांटे, त हम कहन हमार धोती एक ठो बा बनारसी साड़ी, ओका धोए डराई तिनची बढ़िया से धोई। तब ये काव किही लेटरिन मा के हार्पिक लइके, यह देखा, यह साड़ी है, यह हार्पिक हुए, यह डाल के हमार साड़ी छांटे जाती रही। उ तो कहा हम देख लिहन, नाई फूंक दे होती, हमार साड़ियो बर्बाद हो जात, 12,000 पानी में चला जात। अबहीं एक्के दिन पहिर के भिटवा पर के मेला देखे खाली गए रहन है। अरे मोरी मैया, ई नकिया हमार कटाई दिहिस जाई के। एक मारा कहत रहन, बहिनी सहूर सीखे जा, नाई ससुरे जाबू त कुछ कई ना पाबू। लेकिन ई हमार ननियवा जवन बिया, एक्का हमार नाई सुनी। हाथ जोड़त है समधिन, आपन बिटिया तू अपने घरे राखे रहा, हमरे घरे इनका जाए के जरूरत ही नाई ना। जब अपने बिटिया कुल सहूर सिखाई दिहियो, जान जाओ कुल करे धरे लागी, तब हमरे घरे पठाइयो। और नाही त ना सीख पइहैं, त यहीं राखे रहियो, हमरे सब इनका ना लइ जाब। यही कहा आए रहन, अब हम जात हई, सम्हारा आपन बिटी। बतावा बहिनी, तोहरी जाति हमरो बेइज्जती भय। अरे अगुआ, हम का बताई तोसे, एका हम समझावत समझावत थक गएन कि बहिनी घर के काम धंधा सीख लिया, नाहीं ससुरे जाबू त ठेकान ना लागे। लेकिन ई हमार एका नाहीं सुनिस, दिन भर घूमा करे, दिन भर उहे मोबाइल लइके बैठी रहे। आखिर में जौने डरा